कल्लन बेटवा। हाँ बाबू। सबका गेहूं दोबारा दोबारा सिंचाई के बा। हाँ। तो सिंचनी पतनी होए? बाबू, सींचे कहा है, हमहू सोचत रहे, और कहत रहिन उनहू, कहिन जौन है सुंदरियो कहिन खेतवा सिंचाई देता। तो हम कहें जौन है सींच देत बाबू, पैसा के दिक्कत है, पैसा का जुगाड़ करे ही। हाँ। सींच देबे ना हम। हाँ बेटवा, जुगाड़ जा तो सींच दे। हाँ, अब सबेरे हम सींच देब, मशीन सहे से खाई है। चल, ठीक है। सबेरे हमहू चला चलब भैया सब। नाही, देख कल्लन, लल्लन तई पढ़ाई कर। अब हम सियान होइ गई, बाबू हमार बियाह शादी करे हैं, घरे के जिम्मेदारी हमरे ऊपर बा। हाँ। तो ओका सिर्फ पढ़ाई करे को बस, अब पढ़ कुछ बन के देखाओ। ठीक है भैया। अच्छा, हाँ। घूमा टहरा जिन, जा किताब कापी लेके बैठा, चला। ठीक है बाबू, जा। हाँ, जा। बेटा, सींच देता ठीक है यार, ठीक, बियाह शादी तोहार होइ नहीं गया बा, अब सारा घर के जिम्मेदारी तोहरे ऊपर बा। हाँ बाबू, ओका हम बहुत सोचत ही। अब हमार बुढ़ाई अवस्था आइ गई, जनता ही यहाँ। हाँ बाबू, देखत नाही का रामलाल मशीन सहे से आए है। हाँ, सवेरे जाब हम सींचब। अच्छा करे बच्चा। हाँ। सुनत हा? का? हियाँ ना आवा तनी से। बाबू, का एका पिए रहा था? ले आ भैया, छोड़ देता ही। आज से ना पिए। का बा? कुछ घरे में है ना, सब्जी उब्जी लिया क्या ना भाई, संझा होए त कहा कि किथस खाई, खाना बनावे के है। बात तो सही है भाई, बाबू से खेते के सींचे की बात करते हैं, लोहा लिया, झोला लिया, ले आओ, पहले जाई, ले आओ, झोलवा दे, चला जाई लेता ही। ले का धई दे रुमलिया। बाबू। हाँ भैया। पैसा दे दे, बाजार जाए का है। अच्छा बेटवा, पैसा का बा, कमी नहीं बा। का करी बाबू, ले। काल खेतौ सींचे के बाटे। जा फिर जल्दी आया तनी। ठीक बा बाबू। हाँ। तई गोरू और पानी वानी दिखाई दे, हाँ? हाँ, हाँ, ठीक है, दिखाई दे भाई। हाँ, और लल्लन के कह दिया पढ़त रही, घूमी जिन। अरे मारा ससुर के दू पैसा हम बहुत लगावत ही। हाँ, हाँ, पढ़ेगी, पढ़ेगी। ठीक बाबू, हम जात ही। आगे होगी बारे रहे, हम बाजार से आवत ही, हाँ? ठीक है। ठीक है। बचवा कहे बा कोयर डाई दे है गोरू का, बाजार चला गया बा, डाई दे, खाए ले। खा, अबे तो तोहार सबका काम धंधा बा ना। खा। प्रस्तुत श्लोक विद्यार्थी से प्रातः उठने के निश्चित समय को बताया गया है। ज्यादा देर पढ़त पढ़त अब हमार मूड़े पिराई लाग, चलते ही हम घरे। भौजी, का करत हऊ? कुछ ना भैया, तनी चाउर बनावा जात रहे। चाउर और जिन बनावा, का कहत अब हमार पढ़ाई लिखाई के मन कहा तो हाथ नाही बाटे, समझत या कि नाही? चला ठीक है। हम सब जने हमरे साथ जितना रहन सब पढ़वाई में बियाह होइ गवा, हमारा बियाह करावा अब। चलो ठीक है। हाँ, अगर ना बियाह कराओ फिर समझे रहू। समझे? चलो ठीक है, जा पढ़ा। हम ना है, हमार बियाह करवावत करवावा, हम ना जान कुछ, समझत या हाँ, कि ना? करो भाई, पढ़ा। हम जाबो अब ना, समझत या कि ना है? हम ना, हम ना, अरे बाबू बुलावत या, हम ना जाब, हम ना जाब, हम जाबो अब ना, हम जाबो अब ना। अरे का बा बे ललनवा? का बाबू? हमें से तो उल्टा सीधा करता है। चल, चल ससुर बहरे, बहरे। चल। पढ़त रहे बाबू। अरे चल ससुर बहरे पर, चल, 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 चल। लाइट है बाबू। अरे ससुर वहीं मारबाई करब हम, चल, चल, चल बहरे। दुल्हन, बाबू, इनका समझाए नहीं आएंगे तो हम बताए देबे। हम समझाए देबे बिटिया, ऐसा है लड़के आया, थोड़ा छोड़ देवा रा, समझू? ठीक है। हाँ, हम समझाए देबे। ठीक है। हाँ, कहू जिन होसी, लल्लन, कल्लनमा से जिन कहू। काहे ना कहबे, हमारा उनसे तो बियाह ना है, कहबे चाहिए। सब्जी बड़ी महंग होइ गई, सरकार ठीक नहीं बाटे। बतावा, मूड़े के बार झाड़ लेत बे, इतनी महंग महंग सब्जी होइ गई बाटे, 40 रुपया किलो आलू है। का बाटू? देख, सब्जी बहुत महंग बा। अच्छा। ठीक, 50 रुपया के सूरन बा। हाँ? हाँ। आ ई धनिया है 10 रुपया के। अच्छा। हाँ? आ ई पलकी है 20 रुपया के। आलू तो ससुर सबसे महंग, 40 रुपया किलो बा। ठीक, एका बढ़िया से कायदे से चलाओ हिसाब से। ए, महंगाई में मूड़े के बार झरा जात बा। ठीक है। हाँ, मनई गजनी कैसी है, सरकार बनाए देता है, पूरी एकदम गरीबी को झेलत है। ठीक बोला, इसे खाना वाना बनाओ। ठीक। थकाई के ही लियाना आपके लिए बताई। बड़ा मैसेज आई है, किसान आंदोलन। का बा? ए, ए। का बताई, अपने भाई समझाइ ला, उल्टी सीधी हरकत करत रहत ह। अरे त हमसे गुस्सानी है, का भा, का उल्टी सीधी हरकत करे, हमसे बताओ। तू खुदे पूछ ले जाइके। का करे बताओ, बतउबू का भवा? उल्टी सीधी ऐसे हरकत करत रहथिन जब देखा तब। त वही बरे हमरे सामने मुँह न मोड़ लेनी है। का बताओ, बताओ का भवा? का करेस बताओ? हरदम से ऐसे उल्टी सीधी हरकत करत रहथिन तो उसी बताए ना एको दिन हम। का बताई, उ देवर आटे, छोट होई गयो, हँसी मजाक करे होए। तो का सब देवर ऐसे सब भौजी साथे करत हिन? अच्छा, जब तक खाना बनाओ, वो कचारे का आज हम समझाए। समझाए दे, नाहीं तो हम नैहरे चली जाओ, वो न करब। अभी सरवा बिना मेहरारू हमका करवाए लागत बा। जा, अच्छा, तई खाना बनाओ, आज ओका हम समझाए दे। का बताई, अगर ई नैहरे चली गई, तो हम तो रही ना पाओ अकेले। का समझाओ बा? अब बाबू के सामने समझाओ। जा, तई खाना बनाओ। बाबू! हाँ भैया कल्लन। कहाँ गा ललनवा? हमका जनात बा दुल्हनिया बताई देहस का ई ससुर और बियाह के बाद। अब होए वही कहूँ बुलावत ही। ओका बुलावा। ए लल्लन, लल्लन। का बाबू? यहाँ आवा, तोका बच्चा बुलावत बा, बैठा। यहाँ कहती बैठा, यहाँ बैठा। हाँ, ले, आइ गे भाई के लल्लन। का भैया? तो हमार छोट भाई यहाँ का है तू? अरे, हम दूर आए पे भाई यही और का? हम बाजार जब चला जाए, तू ओसे हरदम कहूँ निकल जाए थी, तो ओसे हरदम हरकत करत रहा था। तार भौजाई आटे, भौजाई महतारी समान होता। का भैया, ऐसन कहा था, देखा था बाबू, हम पढ़त रहे ते भैया का का कही जावत है। ऐसा है बेटवा। हाँ बाबू। छोट देवर या, तोहार छोट भाई है। आ देवर भौजाई में नोक झोंक चलता ही रहा। अरे बाबू, हम कुछ कहबो तो ना, बेगर रहे का कहा तुम। भौजी सब्जी चावल केरावे बरे कहत रहे, हम कहे भौजी अब हमार पढ़ाई लिखाई के मन ना कहत, इहे कहे बस, और कुछ कहबो हाँ, तो लड़किया आया, अब इतना तो कहीं सका था। बाबू, हम एका ना कहत है। हाँ। हम एका कहत है, अगर इनका कौनो पहिरे में कमी होए, ओढ़े में कमी होए, खाए पिए में कमी होए, हाँ। हमसे कहा है, तो का बियाह शादी कहा के रहन बाबू से कहत दा, ना हमसे कहता, ना अपने यार दोस्त से कहता। अरे मोर भैया, हम तो कुछ कहबो ना भय हो। बाबू कहे तोहार भाई ऐसे करत बा, हम बाबू से बताए, भाईजान बाबू डांटन कि ना, हम जाता ही नैहरे, नैहरे चली जाई तो हम बनोई खियावे बरे ही, बियाह के था बरे करे हा हमार, दुई रोटी लेइन बरे ना। हाँ बेटवा। ये ऐसे हरकत करी, कई दिन रहे हमका बतावा। अरे रमवा हो, सत्तौ सत्त बाबू, कसम से हम कुछ कहबे ना ही भाई। ना कहे होए बेटवा, लड़किया यार, मान ले चला बियाहे शादी के बाद में, अच्छा ठीक है, बस सोचत रहे कि पढ़ी लिख ले। अबे हम कई दिन खाइए यही बाबू। हाँ, ई बात तो सही है। कई दिन के हाँ, तबे देखत है हुआँ नौटंकी करे यहाँ कई दिन का हाँ। ऐसा है बेटवा, रहे बियाहे शादी के बाद, चला ठीक है, तोहार जना बियाह शादी होइन गया बा। हाँ। अब इनहू के कहूँ देख दाख के कई दिन जाए। ठीक बा बाबू। आपन परिवार बसाई ले। ठीक है बाबू, लेकिन इनका समझाई ले, और नाहीं तो हम सब अलग होइ जाब, तो फिर भियानी जिन के हमार बड़का बेटा नालायक होइ जाए। नहीं, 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 अलग होके ना आई ना, लल्लन। एमा ई कहाँ बाबू अलगौठी वाली बात आई गई, हम हाँ, तो वही कहबो ना। ये ऐसन करी का होए? ऐसा है बेटवा, अगर वो अलग होइ जाई हैं, दोनों प्राणी अलग होइ जाई, तो का करबै हम तू, हैं? भूखन मर जा। ना, पढ़ाई ले फिर इनका बाबू। ना तू पढ़िन लिखिन पउबे बेटवा, ना एक रोटी बनाइन पाउब, ना हम उढ़ाई दाई रोटी बनाऊ। अच्छा भैया, अगर हम कुछ कहे हो भाई, ओकरे लिए हम गलती मानत ही, लेकिन अब कुछ न कहब भाई। हाँ, तोका हम समझाई देत ही, आज के बाद अगर उ हमसे कुछ शिकायत बताएस, तो बाबू हम अलग होइ जाब, या तो ये घरे रही या तो हम दुई जने नहीं रहब। बेटवा, नहीं, ऐसा कौनो बात ना, समझाई दे तू, हमहू समझाई देते। ऐसे हरकत जिन करे बेटवा, मान ला करे हुआ गलती से, ते ऐसा हरकत जिन करे। कुछ नहीं कहे बाबू। मान लिया, इनकर बतिया मान लिया। हाँ। हमका देश के टेंशन लगी बा, खेत सींचे के बा, पूरा काम घरे देख रेख के करत, हम करत ही, पढ़ाई लिखाई के देता? हाँ बेटवा, तुहिन करता है पढ़ाई लिखाई, पूरा घरे के खर्चा तुहिन संभारे यहाँ। ऐसा है बेटवा। हाँ। बड़ी भौजाई महतारी दाखिल हो। है ये इनकी। तब? हाँ। हाँ, तो भैया। बाबू, हम कुछ कहे हुए ना है उनका। हाँ, होई सके ना कहे हुई, मान लो कहा था, मान लग चला कहे नहीं यहाँ। हाँ? तो, लेकिन अब जिन कहे कुछ, समझे? ठीक है। चला, हाँ, ठीक बा। अब पढ़ा, अब जा, किताब ले ले, पढ़ा, जा, जा। जाई भैया। हाँ, जा, हाँ, जा, पढ़ा। जा पढ़ा। ठीक बाबू, खाना बन गया है, बुलाओ तो ही आया खाई ले, हाँ? ठीक है। हाँ, ठीक है, चलता है। यह है अभी लल्लन की वजह से हमका जनात बा कि हमार परिवार बिखर जाए। वह एक लायक बेटवा बा, आ वह कमात बा, वहीं के कमाई से सब घर चलत बा। इनकर पढ़ाई लिखाई चलत बा, लेकिन का करी, अब हमका एका बरे कहूँ लड़की हेरे के परे। हमहू करेस तौ दुल्हनिया बताएस तौ। ठीक है, अब चला सोच। सुनत हा, बाबू बोलाए थे खाना खाए ले। बाबू! हाँ भैया। खाना बना बाबा, खाए ले। आवत है। बाबू, आवत है, ले ले। बाबू, बहरो तू आए बाबा। नाही, बहरवा के ना, लल्लन के बरे हो। ए दुल्हन। हाँ बाबू। लल्लनवा बरे खनवा निकाल द्या। अरे खियही था, ये गलती करा तो हाँ खियही का है ना। जय हो। बाबू। हाँ भैया। ओलझो ऊपर वाला सिंचाए? हाँ, सिंचवाए तब। अरे ले, खनवा खाइ ले। हाँ। हाँ। का भाव नीक रहा बा बाबू खनवा? बहुत नीक है बेटवा, अब खा ले। चला ठीक। खनवा लइ आई? हाँ, लइ आओ। खड़ियो धरता, हाँ? मेहरारू हमार बहुत मया थकी। ते अपनो निकाला है का? हाँ। बैठ। बैठ फिर वहीं खाए दी। लल्लन हम डार दी नहीं है। ठीक है। हाँ, और कौनो दिक्कत भी नहीं है, लल्लन हम डार दी नहीं है। छोटा, तुम्हें सब ओढ़े रह गया। अरे तो ले जना, हम बतावत था, काटा थे जना ताई। लेट। अब देखो, अब ला बे कहा देखा, ओढ़े ले ओढ़। हम जाना तही ना आते हमसे गोफा, हमका बता दो। अपने भाई को समझा देती कुछ। लल्लनवा चाहे जौन करे, हमका पता है। चल अच्छा बोल जिन, चल सो, बहुत हुई गयो। सबेरे खेत सींचे बा, तोहार नखरा ही अलग ही रहा था। चला। Everything you know is in your mind. अरे भाई, सबेर होइ गयो अब। कई बजे? 8:30 होइ गया। ए! हाँ? उठ, सबेर होइ गयो। देखा था, 8:30 बज गए, अभी लेट के सोवत है, तहूँ वो टेटाई जाबे जौन है, कोनो वही न होए, टाइम होइ गया बा। सुन। भाई बाबू बिगड़े ना, आज हम बहुत सोचत हई। का? बाबू लागत गोरू कोरू डाल दी ना, हाँ? जाते खाना बनाए ले, हम जाते खेत सींचे बाहबे। आ खाना बना ले, लल्लनो के लिए भेज दे। ठीक है। हाँ, और कुछ बात कहे हुए तो हमका बताए, ठीक? ठीक है। ठीक बच्चा, खाना बनाओ, हम जाते हैं। हम सबेर हुई गयो आज, का बताई, इतना टाइम तक कभू ना लेटत रहे। तो बड़ा ता पैसा बर्बाद तो करते ही यहाँ, तू जात ही करा ही नालायकी। बाबू। हाँ भैया। अरे वो क्यों लेके रहन का? हाँ, लइके रहन वो। अरे वो पड़ोसवा का। यही मेरे कहे बाटा उटा जिन करा। का भा, तोर रोड डान का? ढील होई के निकल निकल जा, दूसर बेट लागे में। चला, हम खीला उला ठोक लिया। लल्लन ऐसे करी है, अबे तक सोवत हाँ, उनका उठाई दे हाँ। हम ओका सहेज का आई, खाना बनावत बा, कह दिया खेतन चला ही खाना लेके। ठीक है, हम जाते हैं जगाई दे। हाँ, हम जाते हैं सिंचाई। ठीक है, ठीक है। ये बेचारा बगैर खाए पिए बेटवा कल्लनवा चला गया। ए ससुर भाई तो उठता ही है। ए लल्लनवा, लल्लनवा बे। अरे ससुर, रात में तो मोबाइल में पिक्चर देखबे, हाँ? और बगैर खाए पिए लड़के के खेते में, हाँ? इहे तरीके ऐसे पढ़ाई लिखाई होत बा तोहार? बाबू। हाँ। सोई गए बाबू, नींद लग गई। नींद लग गई। अच्छा उठ, मुंह हाथ धो। अच्छा, उ तोर भौजी खाना वाना बनाए होई तो लेके जा। वो बाछे मुहे गा बा। हाँ। गए का खेते में? हाँ। चल, चल। का करती है भौजी? दिखात नाहीं बा का? अरे, एका धरा, सब हमेशा काम ही करत रहत हूँ। कुछ हटा, दूर रहा, अच्छा। कहाँ? हियाँ दूर चला हमसे। चला, हियाँ आवा, बताई, हम ना छोड़ा। हाँ। दूर चला तू। कहाँ जाती यहाँ? अरे राम, दीदी के। ये हरामी देवर कुत्ता छिंदस मर जीव भी आ गया है। अरे दुलहिन, का भा? का भा? हमरी ख्याल से नैहरे भगी जात बस, फिर ससुर बा कुछ करे से का आई? ए दुलहिन! हरामी नींद से मर जीव भी आ गया है। नाक कटी। सब गांव बिरादरी का कहे, ई लल्लनवा ससुर मारत में सब चौपट कइ देत बा। ऐसे? का बा? का बताओ? हमार भाई तक कुत्ता नालायक नहीं चाहे ना, हम जान चलाए रहे। का बा? हियाँ बैठ, सामने बता। का बताओ? बैठ, बैठ। अरे कुछ ना भाई होए बेटा। का बाबू, का बात है बताओ हमें। अरे हमका का पता है, भगी जाती है। हम तो सोचे नैहरे भगी जाती है, हमहू के कुछ ना मालूम का बात या। का बात है रे बताओ? इतना नीच कुत्ता हम देखे ना, जब देखा तब बदतमीजी हम पूछत है दुलहिन का भा, का भा, ये बताओ तनी यहाँ कुछ। का करे हमका बतौबे त हियाँ भाग के चली आ, गाँव देश मनई देखे ना। का कहे फलाने मेहररुआ जात बा? का बात यह है, का करे हमका बताओ ना ओका? ओकरे जैसे नीच केहू है ये नाई बा। तई खाना बनावे तोहका कहे रहे हम? तो हम खाना ही बनावत रहे हैं। तब का बात होई जौन तई खाना बनावत रहे? बाबू। हाँ बेटवा। तू बतावा का बात है? अरे बेटवा, हमहू को नाई न मालूम कि दुलहिन से कहा तो यही भगी आवत रहे, हम कहे का भा, का भा, कुछ बतउबे न भाई। का बरे बताओ? हमार हाथ पकड़ा के सीना फाड़ रखा था, कमर पकड़ा था, ऐसन हरकत करब अच्छा है? चाहे तो हमहू भाग जाई, लेकिन गांव समाज देखे है। बाबू। हाँ भैया। कैसे चली घर परिवार, ये हमसे बतावा। हम सबेरे ना खेत फैलाए, पाइप फैलाए, खेत सींचत ही। हम घरे देखी, बहरे देखी, खेती बाड़ी सब देखी, और नालायक हम पढ़ाई लिखाई कैसे करी बतावा? हम दुनो प्राणी अलग हो जाए, मर जाए कहूँ। अरे नाही बेटवा, अब का कही ससुरवा का हम, कुछ हमरे समझिन मने आओ तो अब चलत ही, अबहीं हम ओका फिर समझाई था भैया। अब ओका चलत ही कहूँ ना कहूँ से ओकर अब बियाह करब जरूरी बा। पहले ही बतावा, ई जब से देखा कौनो बात हो, इतना दिन से कर त हमसे छिपावत रही कल, लेकिन इतना हम कहे तब हमका बताए सब, आज ओकर साथे ऐसे हरकत करें। वो दिन भर खाए, सोवे, रात भर पिक्चर देखे, और घरे काम देखे, हम बहरे देखी, पढ़ाई लिखाई सब हम देखी। हाँ बेटवा, गलत त करत बा, नालायक त निकल गया, नालायक त निकल गया, ई नाक कटवाई दे सब। हम ना रहब बाबू मिले में, हम अलगा जाते ही दुनो परानी। नहीं, बस। नहीं बेटवा, तू ही समझदार रहा, काहे के अलग हो गया। अब चला, देखी तो समझाई था, तू समझावा, हमहू समझाई, बैठ के चला बात विमर्श कीन जाए। बाबू। हाँ भैया। हम दुनिया में भाई देखे, सबके भाई यहाँ है। यही गाँव में देख रहा कितना छोट भाई यहाँ, इतना निकम्मा क्यों ना आया है? बात तो सही कहा था बेटवा, ऐसा है, तू दोनों परानी बुद्धिमान हा, पढ़े लिखे अहा। हाँ। अब तुहिन सबे ओका समझावा बुझावा, समझ के रहा जाके जौने बदनामी न हो। समझत हा? समझत ही, केतना समझी, सब दिने इहे समझत चला आवत ही हम। तोहार छुटवार भाई या लड़किया के बराबर बा, अब तोहरे सबके बुद्धिमानी के आगे ना पहुँच पाए। चला ठीक बा, जितना कह दिया हम चलत ही घरे ना, अब उनका समझाई दे। चला, चला दुलहिन। हाँ, अब वो चली। हाँ। खाना पीना बनाई। चला चल दुलहिन। घरे।